दा दीदी, तू का करे झाड़ू लगावत हू? दा हम लगाई, दा। इहे पहले सोचे के चाहे ना, पहले लगावे से पहले हमरे लगावे के चाहे ना। तो हम ना देखे रहे ना कि तू झाड़ू लगावत हो, नहीं पहले ही आके ना लगाई ले होई। लगाओ, अच्छा लगाओ। तो कम से कम अगर कौनो काम करे लगा करे तो बताई देवा करा एक दइया, तो हम आए के कई लेवा करे। हाँ, काहे से तोहरे आज तो बा ना लौकत तो रहत ना कि अब हम घरवा में रहे तो घरवा में से कैसे दिखात है? बासन तो मजाई के ना? और का, बर्तन माज भे, कपड़ा धोई भे, कुल काम कई भे। ये झाड़ू तुम्हें लगावत देखे तो हमके लगाई दे। ये पतोहिया, ई कहा थे चलत जा, अभी झाड़ू पोछा रहाई दे। तू सब अगर काम धंधा और कई भवा हुआ तो चला फट से निराई ले खेत, काहे से जोन्हरी एत्ता तेत्ता होई गया है और ज्यादा बड़ा घास हो गया तो दिक्कत होए ना जोन्हरी। इतना घाम होता, के जा जोन्हरी निरावे? एक काम करा, मनई कइला। अरे राम रे राम, मनई कहाँ से कइले? पैसा कौड़ी रहे चाहे का, ये दे हैं कि तोहार बाप ओप देहे हैं, बतावत हो कमाई की। हमार बाप तोहे का करे देही कमाई के? तू ही जाके निराय ले ना। अच्छा, हम निराय ले, मतलब तू सब बैठ के आराम करा। देखा, हमरे तबीयत हमार सही ना है, खराब बा, ओकर बाद हुआ घाम लगत हो जाए। देखत ना हम करे इतना ते सर्दी धरे बा भाई, जाबा खेते में काम करवाई। तो ठीक है, ठीक है, एके छोड़ दे, तै खुरपी ले ले, हम तै चल निराय लेबा जाए ना। देखा बुढ़ऊ दीदी, नहीं, वही है जो निराबी दा। तब का निराय? तोहार भतार कमाई देहन कि तोहार बाप महतारी यहाँ भेजे हन हो? कैसे निराय जाए खेतवा? काम कर जा, मनई कइला, ओकर बाद तू पैसा हम दे देबे। पैसा रखे है तै? और का रखे है, तब कहा थे? हाँ, अब तो मलकिन तोही बनाई दे हैं, पैसा देबे करी हैं। ठीक है। बतावा, अपने मेहरारू मालकिन बनाए रहा। जब तू बियाह कई के आए रहे, हाँ, इधर आवा। हाँ। तो बियाह कई के आए ना रहे, लियाए रहे। उहे जैसे अपने मेहरारू के जब बियाहवा कई के लियाए रहे, तो अपने मेहरारू पैसा देत रहे कि अपने माई के पैसा देत रहे? उल्टा सीधा, एके समझाए दे, उल्टा सीधा जिन बोला करे। सही का बोला करे, हम सब कमात रहे तो अपने बाप महतारी के देत रहे, ना कि मेहरारू के देई। समझू? तोहार माई जब हम आए रहे तब तो तोहार माई जियत रही, कहत रही कि अरे नदिया गाड़ा जब से बियाह करे रहा तब से 1 रुपया कभऊ ना देहे से। अच्छा, तो बात बंद करा। तू जा मनई कइला, पैसा हम दे दे, जा मनई कइला। पैसा देबी ना? निरा उरा हमसे ई ना हाँ, चल, हम्मे का करे, हम आदमी कह देत है, समझत जाए आपन। हाँ, जा मनई कर। दो तीन मनई कइला, आज जो है निरा देंगे। हाँ, ठीक। बताओ दीदी, तोर बुढ़वा ना हमेशा हमने के पीछे पड़ा रहत है, का चाहत है? जोन्हरी निरावे खाना घास बहुत ज्यादा हो गया है। अपना नाई कह सकते ना, ऐसे कहीं कि हम बड़ा जवान है, काम करे खोई तो बुढ़ापा हो जाते हैं। जीव चुरावत है ना। जीव चुरावत है। अब गहर मनई करिए, मनइयो अपनो दुनिया संगे, मतलब मनई जेठ करे के कह लेंगे और अपनो संगे ले जही नहीं रही है। ठीक बा, तू जा, तोहे जौन करे के कइला, हम चलते झाड़ू लगाए ले। ठीक। तब बताई का भैया तोके, जैसे ही आए वैसे ही मेड़वाई पे मिलवाई के हे टप्पा से हम। तब जते ही हम कहे हम एक नंबर के छिनरा आदमी। अरे जयराम कक्का। अरे जयराम बच्ची। कहाँ जात है? आवा ये सुरती खाए ले, चल घर चले, चल। अरे हाँ, सुरती बैठे दे, बैठे दे। खिया दे बच्ची, खिया दे। का बताई कक्का, तुम्हें देखे बड़ा अरसा होइ गई, से लागत सालन होइ गया। हाँ, तो ननो कतौ गए रहे का? नाही, कतौ गए ना रहे, बहेतु ए मने सो ननियौरी, फुफुऔरी, ससुरौरी से घूमत रहे। ए बच्ची, ते आपन खजुआ हमार काहे गोड़वा खजुआ होते रे? अपना खजुआ होता है कक्का तो हम। और कक्का, कहाँ जात रहा? ए बच्ची, सुरतिया बनाओ तब बताई। जात रहे ना, तनी आदमी करे जाने। हाँ। हाँ, आदमी करे जात रहे, हमार जोन्हरिया तनी हित्तत हित्तत होइ गया हो ना, हाँ। तो ओमा बड़ी घास होइ गया हो, तो हम कहे तनी आदमी लगाई दे, निराई दे, काहे से हमार पतोह है न एकदम सुकुवार, कौनो काम करे चाहती ना, बेटवा कुलहन परदेस, तो उहे कहे ला कि पैसा हम देत है, जा तू आदमी बुलाई लिया, तो हम कहे आदमी है बुलाई लिया। अब ओकर सड़ुआ, मतलब बेटउआ के हमरे सड़ुआइन है, ओकर बाद ऊ हो गए, उन्हन के कहे लेकिन कमोई नहीं करत हैं। तो आदमी जाए के होता है आने जाने, तो उहे जाते बुलाए के ले आए, हम सोचत है करवा गजोधर भैया के सड़ुआइनियो आहिन का? हाँ, हाँ, द बच्ची सुरतिये दे, द जाई के। जाते हम बनाओ, जाई कह दे, नहीं तो लेट हो जाना आदमी के। हरी राम रे। अरे सारे, कहा तही ने? हाँ। गजोधर सड़ुआइनी आई सारी चल। उहे तो महू कहा थी भैया। हाँ, बोला, बोला, बोला। सुन, सुन, एक काम कर जानती, ओइसो भी पैसो नहीं दूसरे की, हमने ले लिया जाए और वही मालो पटा लिया जाए। दोनों काम हो जाए। ए कक्का, कक्का, ए, ए, सुना, सुना, यहाँ आवा, यहाँ आवा। का बा बच्ची? अरे, यहाँ आवा। यहाँ आवा। अरे, आदमी हम जाते अरे, आदमी जुगाड़ हो गया। जुगाड़ हो गया, कक्का, आवा, आवा। आवा, आवा, अरे, सही बच्ची। का? आवा, आवा, आवा। आदमी जुगाड़ कर दे, राजू, का परेशान होबा तू, बैठे। कहाँ है बच्ची आदमी, आउ गए हम। अच्छा, ये बतावा कक्का, हाँ। कितना देत हो मनइयन के? अरे, जौन दिहाड़ी चलत है, उहै देत है। 400 ना? हाँ। तो तू 400 जिन दिए, 300 दिहे। हम दुनू मिले निराय हमन दुनू मिले निराय देबे का गोड़हिन के तबा ना। हम कहे अपने गाँव देश के कक्का, हाँ, अरे बच्ची, हाँ, पैसा तो गाँव में रह जाए ना, हाँ, कौनो दिक्कत ना हो। वही बात। चला हम लोग निराय कुदार दे दुई ठे, मारा बेहर सोहर छपा चेट कइ दे। अरे बच्ची, तब तो तुन्हन की ना केहू नाई रे। हम तो यही सोची था कि हर जगह ठाठ न देखावे, चाहे पढ़ा लिखा न बने, चाहे जवन मिले, ओके कई ले चाहे। हाँ, सही एकदम ना? सही कहा बात, सही कहा कक्का। चल बच्ची, एक काम कर ना, चल तुन्हन के दे देत है ना। चल। चल। कक्का, का पता हम तो इनके सड़ुआइनी इतने पीछे चलते पता ही। हम का मतलब कहे चलते ही लेके लगातार रे, एकदम कैसे सड़ुआइनी है बात? मतलब हम कहे जैसे वो सब पानी उनी लेके अइबे करी हैं। हाँ, तो हाँ। अरे बच्ची, खाना हम बनवा देब, का बात करते रे? बस वही हमने की जे आवत है ना, इज्जत कई भेजी थे हम। इतना ही व्यवहार चाहबे करें। ई कैसन एस तरह करत बच्ची? ऊ मतलब वो खुशी में ताली बजावत है। हमने ऐसे बहतू ना घूमत रहे, आज काम मिल गया है। अरे बच्ची, चल तब, चल, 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 चल। बच्ची, चल। हाँ, कक्का। हाँ, चल, चल। चला। चल। ए बच्ची, रुक जो, 1 मिनट, बुलावत है पतोहिया के। हाँ, हाँ, बुलाओ। ए पतोहिया, पतोहिया, आओ, आदमी आ गए हैं। ए पतोहिया, ना, ना, सुत जाथिन जैसे जनात घोड़ा बेच के आहिन एकरी मौसी के। ई बतावा, तू का सोचे है, आज हमें सोवे न देबा का? सोवा, उहे तो जुगाड़ करत है, आदमी के जुगाड़ कर देत है, फिर सोवा खूब ने। का भा? ये आदमी आ गया है, एक काम कर, जो कुदार लिया, नहीं सबके खेत दिखाई दे, जाए गोड़ाई, ठीक है? आदमी ना कक्का, ई बताओ, गाँव की घर ही खाई। हाँ, उहे मतलब, जा कुदार लेके आवा। हमें का पता कुदार कहाँ बा? तोहे सबके का पता रहत है, कुदार नहीं पता इतना है बढ़िया सोवत रहे, आए के पूरा मूड खराब कर दिहन है, दिमाग चाटत है। हे, एक बात बताई? का? तू उहे हऊ ना जो होली के टाइम ये पाए रहू? होली के टाइम पे? अरे हाँ, जवन हम तोहे नंबरवा देते, तू हमें एक झपड़ मारे रहू, लेकिन हम बुरा ना माने रहे। अच्छा, तो तोहई है। याद आई ना? इतना बेइज्जती करे रहे, तब ना आए, तोहरे ला शर्म ना लगत, फिर आपन मुंह दिखावे बेइज्जती चला थोड़ी आया। कहा थे। एका बेइज्जती का, तो प्यार मोहब्बत होत है। अच्छा, ई बतावा तू, नंबरवा तब ना ले रहू, अब लेबू का? एक काम करा, हाँ। हमार दीदी आई ही ना, हाँ। हमरे दीदी से बात कर ली है। वैसे एक चीज बताई दी, पहले से ज्यादा तू अब बहुत निक लागत हू, और वैसे देखा हमहू निक लागत हूँ। हमें पता बाटे, ई लड़कियन के इहे काम होत है, मस्का लगावे वाला, ताकि लड़की फिसल के गिर जाए उनकरे ऊपर। गलत बात, एक कुल लड़के ऐसे नहीं होते हैं। भैया, से मतलब सुन लें, एक चीज बताई? का? हमार काम हो पटाऊ, और ना पटब या पटब तोहार काम हो। तो ट्राई करब, हमार बन जाए ना। इतना जरूरी ना है बाटे, इतना हमो ना है कि तोसे पट जाबे, हम सब काम करे यार, मतलब काम मिले ना। कुदरिया लेके हाँ, वही मन करब काम करे ना रे अपन। तू यहाँ पटे पटवावे आई हो, हो? हे देखा बुढ़ाऊ, हम पटे पटवावे नहीं आई है, एक जैसे बोले है वैसे हम जवाब दे है उनका। तोहे जवाब कवन जरूरी दे के रहा, जब कुदार तोहे नहीं मिलत रहा तो जाए सुते चाहे ना। ई ना, तो जे जवाब, मतलब कि सवाल पूछ ले तो ओकर जवाब ना देब त सोची। हाँ, बड़ी पढ़ी लिखी के माई बनी हऊ ना। बड़की तू। कैसे तू हमके माई कहा है? माई बाबू कुछ ना, जो तई खाना वाना के तैयारी करे, हमके नाश्ता पानी भी ना। अब दीदी आए तो कल दीदी ना आए, फट से। आओ पानी लेके आओ खेतवा में। हम हाँ भाई बच्ची, चला, आवा, आवा, कहे काका, का कष्ट करबा हमके, हमारे दे दे कुदरिया। हाँ, चला, आवा, आवा, आवा। आओ। काका, कहाँ लिया जाबा राजू? बस, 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 बच्ची। देख, तोहई सबके बता दे, इहे पूरा खेत देखा, ई पूरा इतना हो गई जाने। हाँ। इहे पूरा हो गई, इहे पूरा तोहई सबके गोड़ा हो गई, जवन लागई आपन ले ले जाए तू सब हाजिरी। एक चीज बताई, हाँ। 3 हफ्ता 4 हफ्ता लग जाए, चले ना? कौनो दिक्कत ना हवी, त आपन खेत हवे, तोहई सबके गोड़ा निरावे खाइए हो। खाइए हो, हाँ, सही। टाइम में रहे तो तू सब कही दे पूरा। सड़ुआइन कितना दिन रही है भाई? काहे के सड़ुआइन के का तू पूछत है रे? वो जैसे कि हमने कहा, अगर जैसे 2-3 हफ्ता रहे, खाना वाना बनावे में दिक्कत ना होए ना। हाँ, और का? वैसे हम लोग बच्ची, हाँ? हमें कुछ नियत से गड़बड़ लागत रे। ना, नियत गड़बड़ ना, सही कहा, तो इसे हम लोग से टाइम पास बोले बतियात ना, जैसे कक्का। ए बच्ची, टाइम पास करे बिना ना लिया आया, यही हम जल्द से जल्द एके निरावे खाओ, बारिश हो जात, किच्चा हो जात, कैसे गोड़ाई फिर? ओकर बात ना करे, धरे धरे आग सुलगा के मटकी झुरवा के फिर गोड़ दी जाए। ठीक है, ठीक है, तू सब गोड़ा, हम तई भैंस बांधे जात है, ओकरे बाद तोहार सबके नाश्ता पानी भेजवावत है, ठीक ना? हाँ। हाँ, जा। वो भेजवा दिए सड़ुआइन से, थोड़ा करिए जाए के लिए पानी नहीं दे दें। हाँ, ठीक, ठीक। कक्का, बताया ना, सड़ुआइन कई दिन रही? बच्ची काम कर, कई दिन रही है, कई दिन नहीं, ओसे तैसे का मतलब है? ज्यादा सारी पूछबे तो बुढ़वा सार जहाँ समझ जाए, जान तो अपने जमाने के एक नंबर छीन रहते ना जानते हैं। कर, अपन मन कौन का काम करे, अब्बे मन पटाई जाए। अच्छा, हाँ। चल, ये कोरी लपटिए यहीं से, ये रे साहब, यहीं कोरी से, चल। ये पता है, तनी उन्हन के तई पानी पियाई दे, हम जाते तनी भैंस बांधे ना, पानी पियाई दे, हम आवत है भैंस बांध के। सुना, पहले सुना, हमरे इतना तेज मार नेकुरा चुआता और सर्दी भाव, कि इतना बड़ा कपड़ा दे, खाली एकरो पोछे बिदा। हाँ, तो तुन्हन से का हम बतियाई? पियाओ चाहे जिन पियाओ, हमसे ना मतलब हो, आदमी लगाई दे, उन्हन के शाम के पैसा चाहिए। जाए के पिया, तू ही ना ओके कह जाए के पिया दे, बहनिया के हमरे। के के कह दे? बहनिया के। हम जाई कह दे, भैंस बांधे जाई हम। ओके जाई कह दे, पागल कतौ की बैठी रहिए दिन भर पर ध्यान खाली करे। ए कजलवा, कजलवा सोई गई का रे? का? यहाँ तनी। का भा? अरे खेतवा में मनई लागत है, पानी दे जो दे आवते। उन्ने के पानी जो पियाए है भाई। का हमें पानी ना चाहे, खेते में मनई हो जन बुढ़ऊ करे हैं। उतना घामे में के जाए, हम ना जाए। पानी पियाए खोजो, पानी दे के चली आओ। एमे पनियो तो ना आई बा। हाँ तो भर ले, भर ले जल्दी आओ। कहाँ जाए के बा? अपन खेत ना देखे है? अरे तो अपने दू तीन ठे खेत बा ना, त कौने खेते में जाए के बा? अरे तो कुल सेंटरिये सब देख ली कौने खेते में है, हमहू ना पता हो कौने खेते में है। भैया तैके एक बात बताई दी, आज तक घरे के हम एक खर पतवार ना उठाए, लेकिन यहाँ लगा जब तक सड़ुआइन मिले हम इतना खेत गोड़वे तैयार अरे सारे तोकर का बात करी, हमरे आज 4 दिन जोन्हरी गोड़ात कभो कुदार तक ना उठाए, गोड़े के बतिये दूर। इहे बतिये हमरा हो भाई, लेकिन सोच है गजोधर सड़ुआनी अगर पट जाए ना, तो भाई ऐसी बढ़िया सफल कोनो चीज होई ना। हाँ? पनिया लेके ना आवे कक्का आयन यार। अरे कक्का जानत है, का बताई कक्का हमें लागत है कहीं सड़ुआइये से, गजोधर सड़ुआइये से कक्का के चक्कर ना आए का, अपने लेके मस्त रहत हैं, यार, हैं? पतोहिए फेरा में बहुत ज्यादा ही रहत है। अच्छा, पूरा गौवा वाले कहत रहेन यार एक दिनवा कि कक्का जौन है ना अपने पतोहिए से चक्कर चलावत हैं। ओकर पतोहिए ना पेंट लगावत है ना, जान मार एकदम पेंट देख लेबत घायल हो जाबे। का बताई भैया, उनके सड़ुने कोई पेंटवा ही देख के तुम पागल भय है। और ये से ना होई कि भैया अब्बे उहई पेंट लगाए के आई जाए और हम बताई यही घामे में चट गिर जाए। तो हम बताए इतनी खूबसूरत लड़की बा, तू कुछ पूछा जी, माल बोला माल। अच्छा ये बताओ, जैसे अगर तै पटाई ले, हाँ। तो हमारा साझा होई कि नहीं? एक काम करी, एक चौमा तै, एक चौमा हम, और भैया का बताई ने? और एक दिन तै ले जाए, एक दिन हम। कहाँ? घरे। हाँ, मतलब, घुमावे टहरावे सारे। हाँ। चाट पकौड़ी ना खियावे, और मतलब क्रीम पाउडर ना देवे, सामान मेकअप वाला। बस सर, नहीं तो पैसा ना खर्चा करेंगे ना। तो जब सारे खर्चा करबे तबे तो तू तोरे ऊपर कुछ ना कुछ खर्चा करिहैं। कबो कबो फुल्की खिया दे। हाँ, और ने एक चीज बताई। देखिए, का कहते हैं, गोलगप्पा। ए सारे अगर सड़ुआइन, उनकर गजोधर सड़ुआइन पट गइन हमसी ने, तो सबसे पहले गाँव में हम मिठाई बंटवाई, हमार पहला काम रहे। हम सारे बेनी साहब की मूर्ति खरीद दे। हाँ, बेनी साहब की मूर्ति? हाँ। लेकिन भाई कक्का ना जाने ना है तो हमरे तोहरे गाड़ी में ही पूरा पूरा ऐसे ना, ऐसे मतलब खो दइए, खो दइए। अब भाई ये पूरा बचा बा। सबका जौन सपना हो ना दिन में देखे वाला, ई तनी कम कई दा। काहे? पूछा काहे के? काहे ना पटबू? काहे के हम तोहरे सबके हाथे लगई वाली ना है। हाँ। ए सड़ुआइन, एक चीज जानत हो, सपना दिने में देख जात हो, जौन सपना दिन में देख जात है ना, वो पूर होत है, जौन बंद करके देख जात हो, भुला जात। हाँ, यही नाते कहत है, डायरेक्ट बोले चाहत है, I love you. I hate you. एक काम करा, हम तोहे सब भी तो पानी लेके आई है, अगर पिए ऐसे ना है सारे, ऐसे कर, सड़ुआइन, I love you. हाँ, I love you. ई बतावा, तू सभे काम करे आई है कि हमके पटावे आई है? तुम्हें पटावे के सबसे मेन उद्देश्य रहा। तुम्हें बता दी सही, कक्का जात रहे मनई हेरई, तो हमन कहे ऐसी बतिया ने, हमके भाई एक काम कर, उधर सड़ुआइन आई बा, चल पटाई लेवा जाए, और वही बहाने गोड़ जाए। कहाँ 400 एकड़ था हऊ, और हम करी थे का 300 रुपये में, कहाँ अपने घरे हम सब सारे पहले सुन ले। सुन। कहाँ अपने घरे हम कुदार ना उठाए, तोहरे नाते हम इतना कुदार उठाए है, भाई छोड़ पटावे के नाते, बताओ पटबू कि ना पटबू, डरे बोला। हमें तो सिनाय पटे खाऊ, तोहरे पता ना कितना जने हमरो खेत ना गोड़े खाऊ। गोड़े खाऊ तो सारे। गोड़ा चाहे जिन गोड़ा हमसे का। हमार काम है कतई। हे या गिरा हम, लेकिन उठाए हमने कहाँ से, तोरे अंदर घमंड बहुत ज्यादा बा। अब हम उठा देते लेकिन हमसे प्यार कर लेहू बस। रोका पोछे दे अपने दिल से, कहाँ तोरे काम चला दा, एहर पोछे दे। इनके सबके नाते सरवा हमार काने में खिराई बा। हे देखा, तोहरे के नहीं ना 50 जने हमरे आगे पीछे घूमत हैं, हम उन्हें सबके झटक देई थे तो तू कौन बहुत बड़ी चीज है यार? उन्हें झटक दे, हमें, उन्हें झटक दे, हमें चफना ले। अरे यार, सकल ले हाथ, तू का सोचे था तोसी हम पड़ जाबे? बड़ा आया है, कहाँ तू और कहाँ हम? आए ना हमें पटावे, चुपचाप मार के जौन करे आए है ना, चुपचाप मार के अपन काम करे, काम करके अपन पैसे लेके अपने घरे जा। ए भाई ये, ए भाई ये रे, ए, तोसी ने पटी के दम सी पड़ गए। निकल ले यहाँ से, निकल ले। हम तो जाते ही है और चुप मार के जौन काम करे है, पूरा काम करके तबे घरे जाया। बार बार पानी लेके आवत रहू, बार बार न पटाई पटी जाबे करबू। सारे एक चीज जे बताई तुम्हें, इनके ऐसा सरी हम बहुत लड़की पटाए है, तोके का पता। अब भाई देख, ऐसे आवत रही, जात रही, आवत रही, जात रही, एक बार में नैन मटक्का, दूसरी बार में चुम्मा चाटी, तीसरी बार में थपट, मतलब, काम, अगला घुमावे टहरे वाला है। चल, लगा रहो, कंटिन्यू, हाँ। अरे, हमरे देखी के दे। इन्हन सारे इतने गोड़ के गएन कहाँ है आखिर? तो नन भाई का करत है रे? अरे सरवा। यहाँ चाहे जबई पटिही इतना याद कैली है, लेकिन आए कहीं। कैसन रे तो नहीं है, वो गोड़ा नहीं है, तनी से गोड़ गोड़ा की ई बतावा कक्का, हम सब मतलब मनई है और तोरे गाँव के मनई है, एकर मतलब पानी दाना ना देबा तू। बतावा, अब तक पानी ना आया, हमारे सब पर पूरे गाँव जीव बेकल होइ गए। और तू राजू का बड़ी बड़ी डींग मारा, खाना पीना सब कुछ जाए। अरे बच्ची लेके ना आए रहन का कौनो? बाबा जी घंटा आए रहा खाली, राजू बात करता, क्यों ना देखान एक चीज आई, तू था ना देखान। अच्छा तो हम गोड़ तो हम जाते लतियाए के भेजे थे ये बाहर तक। का गोड़ है, बताओ तो, पानी पिए के ना मिले, राजू कहता है गोड़। का बात करते, पनियो ना लेके आए? पनियो कुछ ना मिले, यहीं खड़ा है, जब तक पानी ना आए तब तक ना जाब। नहीं, नहीं, बच्ची, तो गोड़ तो हम तुरंत भिजवावत है, जाते। जा, अच्छा, तुरंत कहते, जा, एकदम। गोड़ा चालू करते। चल भैया, तनी हुई, मैं अपन खोज खाज कई जाए हुई। खुद से खर्च करब लेकिन। हाँ, और का मेन उद्देश्य तो पटावे की। हाँ। हाँ, चल भाई, वाह। ए, करे आदमी लगा है तो पनिया काहे ना पहुँचाए उन्हन की? ठीक है। अरे जवन दू ठो आदमिया लगा है गोड़ा बिना तो उन्हन खाना पानी काहे पहुँचावे कि ना? काहे ना पहुँचाए हैं? पानी तो लेके गए रहे। कब पानी उन्हन तो कहा थे ना लेके गए रहे? भैया देखा, पानी हुआ लेके आवत है तब हम यहाँ बैठी है। तो उन्हन वैसे कहा थे पानी बिना? तोरे विश्वास ना आए, चल के पुछवाई। हाँ, चल। चला। चल, ले चल, पनियो ले चल, चल। जहिया पटि जाए गजोदर के सड़ुवैनिया, तो गौवा में हम लड्डू बंटवाई। चल सारे। करे है? हाँ। तो हम सारे यहाँ बैठे आए, गोड़े आए हैं। ई बतावा कक्का, पनिया वनिया आए? या तो इते कहा तो पानी हम पियाए है तो हमकी। हाँ? ई बतावत जा, तोहे सबके हम पानी ना लिया रे, खड़ा होवा पहिले। भाई, ये पैसे पहले पूछा भाई, ते बताओ रे। कक्का, मैं ना पानी ना रहा, खलिए डिब्बा लेके आ रहे हैं। और खलिए डिब्बा में कुछ रहा के ई बतावा, पानी लेके आए हा तो ए सबे हमसे बकवास करे लगे। इही के नाते हम कहत रहे कि हम आइब कक्का ना। देखा, अभी झूठा इल्जाम लगावत है, नंबर से के पास तो अच्छा, ई बताओ, तू सबे ना कहत रहे, कहत रहे ना I love you, हमसे पट जा। ए कहत रहेन। करे? रुक जा कक्का, पहले दूध के दूध और पानी के पानी हो जाए दे। बात एक सिंपल से कही, पटे खुद पटा, नहीं तो हम सब छोड़ के चला जाब, अपन काम करा ही, बताए थे तू। देख ले। कक्का एक चीज बताए दे, मेन उद्देश्य यही रहा कि हम गोड़े ना आए रहे, सोचे गोड़ा गोड़ा तो ऐसे पटाए ले, पानी सानी लेके आई, लेकिन अब सही से पानी ना लेके आवत है ना, ऊपर से झगड़ा करते हैं तो के पटाए इनका, हम ना पटाए, जा, हम गोड़ा गोड़ा जा। शकल बाटे, ऐसे के पटे? भोसड़ी वाले भाग गए थे, तुम भाग, भाग सारे, आई है पटावे यहाँ आई है। जात है, बड़का तू दूध धुला ना आई बाटे, तो है अपने पतोहिए फंसाया, ई बात अच्छी तरह समझ जाती है। अब चाहत हम पूरे गाँव में ए, ए! एके लिया का तोहरे घरे पंचायत लेके आवत है, हाँ, तू आए है पर आवा, आवा, आवा। हाँ, सरऊ जौन पढ़ा लिखा बनत जात है, तू सब ना पंचायत लेके आवत है तोहरे घरे, सारे। ए, सुने जा, चुप रे, बात काटे। पंचायत लेके आवे ना, हम डायरेक्ट उनसे कह दे प्रधान से, हम लड़की साथे हाँ छेड़खानी करे है, लड़की के हमार बियाह कराई दे। हाँ? हाँ, लाजवाब। पागल भोसड़ी वाले, जब ई करबे ना करे, तब जबरी करबे, सारे जेल भेजवाए तै के। का? तो चल निकल यहाँ, तो न रह गोड़े के रह, चल सारे तू न जा। तोरे जा, पानी, तोरे जैसा खेत बहुत मिले, जा, पानी निकल। लेके आए के रहे, उतना ही भल मनावा, ना आई हम ना, तोहार सबके सकलियो ना देखी। ए, हाँ, पानी जा। लेके चल, तू जा, तू तुरंत निकल, तू। सकल ना देखी, थू, जा। जाए अपने मौसी के ऊपर, तू कर निकल सारे नहीं ते, तू पागल सारे नहीं ते। कैसे की होता है कक्का? हाँ, बोल। अगर अपने पतोही वाली बात छुपावे के होई, तो अपने इन बेटउआ के सड़ुआइन से पटवा देता ना। के जानत है? कौन सबूत रखे है रे? हाँ? ये देख। वीडियो ये दिखाई। हम अपने आँखों देखा हाल बतावत है ने। वीडियो अभी ना बना रहे, मोबाइल चार्ज ना रही। बताए कक्का, जब तू ने, खटियो पे लेट के ऊपर से तोहार गणिया खाली ऐसे पुट पुट उठत रही, बैठत रही, हम जान गए तू कौन एक्सरसाइज करत है। हाँ, हाँ, के जाने तोहार मौसिया रहा होय। भोसड़ी वाले, चल निकल, हाँ, यार, निकल। एकदम नीचे ही है का तू? पागल सारे, आए रहे नहीं है, पटावे, सारे, हमरे घरे आई हैं, बतावा, पटावे, पागल सारे, हम खुदई लियाई बाबा, हम उन्हन के बहकाए के लियाई के चाउमीन खियाए के, छोला खियाए के, वहाँ हम खुदई गोड़वाई ले, पागल सारे नहीं के।